उनके रोज रोज बीमारिये धरे रहत है, सोई रही, हे लियावा, हाउ ले, कभौ हम ढंग से मेकअप नाहीं कइ पाइत। आधे मेकअप होता, आधे मार बकिये रहत है, चिल्लात रही। जंगा पानी, आज इतना पानी पियाई देब ना, अघा जइहीं। इन्हें सोचिहीं दिन भर जवन हउ इतना काम हम खटत रहित है, बाहरे भीतर कुल हमहीं काम करित है, खेते कियारी से लइके, अउर इनके सोए सोए नाहीं रहि जात बा। अइ बीमार हइन त सोई रहिन चुप मार के, जरूरी है चिल्लान? लेकिन आज इनका हम पियासी हइन ना, पानी एस पियाई देब ना, याद करिहीं। अरे राम रे, अब हम बड़ी पियासी भई हइन ना, आज इनका हम पानी खूब बढ़िया से पियाई देत हई, याद करिहीं जिंदगी में बूढ़ा पानी पियाए रही। पता नहीं कितनी ढोकवासी भई हइन, पानी पीही पानी। उठा, पानी पिया, उठा। अरे भैया, काहे ढकेलत हो? पिया पानी, पानी पिया। एको कामी किरसी खाओ, दिन भर जवन हउवे सोई रहबो, सोई रहबो, तबो तोहरे समझ में नाहीं आवत, का हरदम चिल्लात रहत हो? काहे ढकेलत हो भैया तो? कुछ चीज में आफत डाल दे हो, दूध रोटी सुबेरे हींच लहू, पेटवा तोहरे गवा, हमरे तो उहो नाहीं गवा बाटे, का चिल्लात रहत हो दिन भर? काहे दबाव दुलाइन बेराम है हम। बीमार है, कहतो थे टंगिया तोड़ के ना फेंक देत हम। अरे रोज रोज के कलकनिये दूध बुझात है। अरे भैया, जिन मारा हमके। का ना मारी, का चिल्लात रहत हो दुलहिन, दुलहिन बतावा। तोहसे चुप मार के खटियो पे सोवात ना दे कि चुप मार के सोई रही, का चिल्लाई? के का बोलाई? तोहिन बाटू, के का बोलाई बतावा? जा तुम गाँव वाले टहरिया, जा बोलाइया गाँव वाले के, जा टहर के जा लाठी लेके। ओइसे तो बड़ा रोज रोज घूमे जात रहू, अब काहे ना तू, अब जा, जा तू काहे ना? रोज तहार दिमाग हमार एकदम, एकदम माथा गरम होइ गवा तोहरे नाते जवन हो गई। रोज देखी तो कहता कुछ करत रहा, कुछ करत, पेट में कवक गा कि नाहीं गा, एकर ना सोचबू। दुलहिन पनिया लेहे आवा, दुलहिन नहवाई दा, दुलहिन तोहरे कितना करई, हमार चीज नाहीं है का? आई देखा पहले, देखा तोहरे नाते हम कितना झुराई गए, देखा पहले, देखा हमार मुँह। का देखे दुलहिन, फरियाद नाहीं अखिया। फरियाद नाहीं है। हम तो कहते ऐसे मुना जब तोहर दोनों तब नीक रहा। मुनान है ये खाए के ऐसे। तोहर ज्यादा, तोहर हमें लागत मुँह बंद ना होई। तोहर चलते घर से बाहर कर देई ना, तबे तोहर मुँह बंद। तू उठा पहले। अरे, उठा। अरे दुलहिन रहे दे। उठा पहले, चला, निकला। गोड़ नीचे करा, नीचे करा गोड़, अरे। गोड़ नीचे करा। हला, चला, चला, ये अरे। छोड़ा। अरे दुलहिन, आज हम तोहे निकाल दे घर से, मर, तुम्हें देख देख एकदम माथा गरम हो जाता। चला, चला निकला। एकदम हमरे जीव के कंकाल हो गया हो। अरे मोरी माई, संभरता नहीं हो। खात हो तो तब का कह दे तू भैया। ऐसे तुम्हें दवाई दे यार, आज तुम्हें खत्म करब हम। रोज हमारे काम में भीन डालत रह। ऐसे खड़ी रहू, ऐसे खड़ी रहू। अरे मोरी माई, बुढ़िया गिरी जाता। ऐसे खड़ी रहू, खड़ी रहू ना तो हम। हे भगवान, दसाइत रहा वैसे इनका हम फेंक देत, लेकिन इनका बेटवा बाय ना भाई आ जाए कहीं वैसी माई को लाए, बड़ा माई माई बना रहत है। मेहरारू कबो बात मानते ना, अगर आज हमार बात मानत होते ना, ये बूढ़ा कहिए चली गई होती। सोवा, सोवा तू ही, ई सोवा, ई सोवा। आओ जी घरे में, सोवा ही, अरे। सोवा, आओ जी। अरे माई हो, अन्ना से हमके दुलहिन निकाल दिहन दुलहिन। अरे बहिन हो, बेटा गो नाय देखात बा हमार। खांसी आवत है, अब ऐसा लागत है जियम ना है, बेटउआ ना आवत है। जियरो भी आ जात है, चलत है महेंद्र के माई के लगे से, उन्हें से आज के दुखा सुखा होत है। का हो, ये बहिनी, ई का हो ये तोहरे हो? हाँ? ये महेंद्र के माई। का बहिनी? का भाई? कैसन तू अरे हऊ है? तकलीफ।